बोला अवसान माता की जय। एक जनी बूढ़ा अम्मा रही, उनके एक बिटिया एक बेटवा रहा। तो बिटिया के तो बियाह कइके अपने घरे पठाई दे रही, अब पतोह अपने घरे में रही। अब ऐसा संजोग कि बिटिया अपने घरे में रही, पतोह अपने घरे में रही, लेकिन दुनो जनी के एक साथे जौन बा लड़िका होइए रहा। दुनो जनी के साथे लड़िका होइए रहा। तो कुछ दिन ऐसे बीता, 2-4-6 महीना बीता, जब बेटवा के पता लाग हमार परिवार बढ़े वाला है, तो उनहू अपन देश परदेश कतहू निकल गए। बिना कमाने के जाने तो आदमी के लिए तो भाई इहे बना बा, बिना नौकरी करे कहाँ गुजारा बा। अब इधर भाई पतोह अकेले रहि गए, अब लड़िका रहा तो अब उधर बिटियो के जब बेटौनू इनके परदेश चला गए बूढ़ा के, तो वह अपन बिटिया लियाए लाई। कहीं जब पतोह मौज करत बा हमरे घरे में, तो हमार बिटिया काहे ना मौज करे? तो बिटिया के लियाए लाई भाई। अब बिटिया के साथे अपन जौन कुछ होए, अपन खाए पिए मंगावे। पतोह वैसे रहा, पतोह के लड़िका हुइया रहा बिटियो के, लेकिन पतोहू के न दी। चुपे चुपे अपन माई बिटिया काटे खाए, अब पतोहू के दुई आँखी करे पतोहू के साथे, पतोहू के न दिए कुछ। लेकिन पतोह बहुत सीधी रही, कहीं कौनो बात नहीं, हमार नंद यही, हमार सास यही, खात पियत यहाँ खाए पिए दे, हमहू तो खाती नहीं कुछ न कुछ, पेट तो भरते बा, पेट भरे के चाहिए और का। इहे अपन संतोष कइके पतोहियो बहुत सीधी रही, इहे अपन ऐसे कइके रहा। और ऐसे धीरे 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 9 महीना बीता, 9 महीना बीता, लेकिन सास जौन रही बहुत ही दुष्ट रही, पतोहू का बिल्कुल नहीं मानत रही। अब बिटिया के लेवाए लाए रही, बिटिया के लड़िका बच्चा यही होत हो एक बारे ले आए रही, तो बिटिया के ज्यादा माने, पतोहू का कोनो मानदारी न करे, लेकिन पतोहू का कोनो गमी गम नहीं रहा। पतोह बनावे खाए अपन आराम से अपने धुन में रहे, कहे हम ईर्षा दोष करब, लड़ाई करब, तो वही पेट में हमरे लड़िका बा, यही लड़िका के ऊपर असर आए। वह अपन हमेशा उनके महतारी बाप उनके नैहरे में अवसान माता के भक्त रहे, उन्हीं अवसान माता को मनावे अपने मन से, उन्हीं के सुमिरे और उन्हीं के बल पे रहे, उन्हीं के आसरा में रहे, अवसान माता के आसरा पे रही। इधर एक दिन का भा कि भाई अब लड़िका बच्चा हो तो सबका तकलीफ होत है, तकलीफ होई के पतोहू के, तो कहत हैं कि कुछ नहीं भा है, बनावा खा, खवावा सबका, बिटियो हमारे ही तरह बाटे, केकरे बरे तू बहाना के करत हऊ, केकरे बरे तू बिटिया के देख के तुका बहाना आवत बा। कहीं नाही अम्मा, हमका तकलीफ बाटे, एक दिन बच्ची बनाए देई है तो का होई जाए। कहीं नाही, हमार बिटिया ना बनाए, हमरे बिटियो के तकलीफ बा। इधर बिटियो नहीं बनाई खाना पानी, उधर पतोहियो बेचारो उठ के कोनो तरह कष्ट झेल के, दुख तकलीफ झेल के अपन बेचारो खाना पीना बनाई, चौका बर्तन किही, कई के अपन जाए के। एकदम आखिरी समय एकदम होए वाला रहा लड़िका। अब दुनो जनी के, नंद के भौजाई के दुनो जने साथ हैं, तो सबसे पहिले जौन बा बूढ़ा के बिटिया के भय, उनके नंदी के भय, तो नंदी के बिटिया भय। गाँव से धगरिन ओगरिन बोलाई, नंदी के जो लड़िका होई गया तो धगरिन बोलाई, धगरिन बोलाए के और ओकरे बाद जो धगरिन चली गए तो महतारी बिटिया सलाह किही, कहीं कि ए माई, हमरे तो बिटिया होई गए, हमरे घरे वाले हमका रहे न देई हैं, बेटवा होत तो हमार मानदारी होई जाते ससुरे में, अब बिटिया होई गए, हम कैसे रहबे, हमार मानदारी न होए। कहीं कि अब का करबू बच्ची, बिटिया होई गए बा तो कोनो बात नहीं, अब मानदारी होए चाहे ना होए, अब तो होइन गे बाटी। अब उधर पतोहू के खूब तकलीफ होत बा, अम्मा अम्मा चिल्लात हैं, लेकिन ये ससुइयो उनके लगे नहीं गई पतोहियो के। बेचारो अकेले बेटवा पैदा कैली हैं, अकेले अकेले रही, उनके आगे पीछे केहू नहीं रहा। पतोहियो के बिटिया के बरे तो धगरिन बोलाए के लाई, पतोहू के बरे कुछ नहीं बोलाए। पतोह ऐसे चिल्ला चिल्लात बेचारी अकेले में लड़िका होई गए, ओकरे आगे पीछे केहू नहीं। अवसान माता के सुमिरत हुई, वही अवसान माता के मनावत है, अवसान माता हमरे केहू नहीं ना आगे पीछे, तोहरे सहारा बा माई। और जौन सुंदर उनके बेटवा भा, बेटवा ऐसे रोवत बा, बेचारी बेहोश होई गई, केहू आगे पीछे नहीं रहा। जब बेटवा के रोब सुनी तो बूढ़ा गई, बूढ़ा गई तो कहत यहाँ, यह देखा, इनके तो बेटवा भा है और हमरी बिटिया के बिटिया होई गवा। तो बिटिया से आके बतावत यहाँ, कहीं बच्ची हो, तोरे भौजी तो बेहोश पड़ी बाटी और बेटवा भा है। कहतू तो बिटिया वहीं धय आई तो बेटौना ले आई, तुहका दे देत, कह देत बिटिया भा है तोरे। कहीं हाँ हाँ माई ठीक तो है। भाई महतारी बिटिया जल्लादिन रहबे भाई, वह महतारी बिटिया दुनो जनी सलाह कइके अपन बिटिया हुआं दे आई आ उनका बेटवा बेचारो के ले आई के अपने लगे सोवाई ली। जब उनके होश आवा पतोहियो के, अपन बिटिया, बिटिया जौन छोड़ के आई रही, वो बिटिया उठाए ली। अब उनका का पता कि सास हमार इतना कलाकारी, इतना हमारे साथे करे हैं। तो वह बिटिया उठाई, खूब खुशी भई, कहीं हे माता रानी, हे अवसान माता, जौन हमका देहे हमका कबूल है। हमार बिटिया आई के हमका जान ले धन्य भाग्य हमार, हम बिटिया चाहत रहिने, हम लक्ष्मी चाहत रहिने पहले कि हमरे लक्ष्मी आई जाए। अब उनका नहीं पता रहा कि इनके सास इनके साथे छल किहे बाटी, धोखा किहे हैं। लेकिन अब भाई बिटिया लेके खूब खुशी, खूब चुम्मत चाटत यहाँ, तने में ससुइयो आई गई, कहीं का चुम्मत चाटत है, बिटिया भय बाटे बहुत खुशी होती है, बिटिया के भय कौनो खुशी नहीं मनावे का। और हम बिटिया चाहबो नहीं करित, अब बिटिया लेके तुका घर में रहे के नहीं ना, और तू यही लागे जौन बिटिया उठावा अपन और यही लागे घर से निकर जा। कहीं अरे अम्मा, तो बिटिया बेटवा छोड़ाए और का होई, ईंट पाथर होए, "अम्मा हो, हमका घर से न निकारा। जैसे इतना 9 महीना हम कष्ट झेले ही अम्मा, कुछु नहीं किहू हमार सहारा, वैसे हमका कुछ न किहू तू, हमका घरे में रहाई दिया।" कही, "नाही, बिटिया के कोनो मानदारी नहीं ना, तू बिटिया लइके घर से निकर जा। वह देखा हमरे बिटिया के बेटवा भा बाटे, आ तोहरे बिटिया भा बा, बेटवा भा होत तो रखी तुका घर में, बिटिया भा हम तुका रखब ना, तू यही लागे निकर जा।" अब बेचारो खूब रोवत यहाँ, पतोहियो खूब रोवत यहाँ, रोवत यहाँ, खूब चिल्लात यहाँ, अपन कहत यहाँ कि का करी हे अवसान माता, तोहरे सहारा बा। अब तो ये बूढ़ा हमका घरों से निकार देती हैं। अब नान भरे के तुरंत के लड़िका लइके हमार तबीयत नहीं सही, हम कहाँ जाई? लेकिन बेचारी बिटिया लइके उ निकरी गए, निकरी गए। अब ये महतारी बिटिया खूब खुशी मनावत यहाँ कि बेटवो पाई गइन और उनका घरे से निकार दीन, घरे से निकार दीन, खूब खुशी मनावत यहाँ। तब भाई देखा, भगवान के यहाँ देर है लेकिन अंधेर नहीं ना। अब वो बेचारो अवसान माता के सुमरत यहाँ, तो ये निकर गई घर से। जैसे गाँव के कोने पे गई, वैसे वही धगरिन जौन इनके बिटिया दाई पे आई रही, वही धगरिन इनका मिली। कही, "दुलहिन, तू कहाँ जाती है? ई लड़िका के के आटे, कौन लड़िका लेहे आ?" कही कि "अम्मा हो, बिटिया हमरे भया है, और हमका अम्मा हमरे निकार दी घर से, बिटिया जानी कि बिटिया भया है, तो अब अम्मा हम कहाँ जाई? और उनके बिटिया के बेटवा भा है तो उनका लइके बाटी घरे मा, और हमरे बिटिया भया तो हमका निकार दी, अम्मा हम कहाँ जाई?" तो कहत हैं कि उनके बिटिया के तो बिटिया भा बाटे, कहाँ उनके बेटवा भा है। अब धगरिन का तो सब पता रहा कि वो होत की रही वहीं। कही, "नाही अम्मा, उनके बेटवा भा है, हमरे बिटिया भा है, यही बरे हमका निकार दी।" कही, "नाही दुलहिन।" अब ये अवसान माता के सुमिरत रहे, वही अवसान माता धीरे धीरे इनके सही करती हैं। तो धगरिन जौन बा कही, "बिटिया तू कतो जा ना, तू कतो जा ना, एकर न्याय हम तोका देवाउब। अब उनके बिटिया भया है, तोहरे बेटवा भा होए, जब उनके बिटिया भया तो हम रहे वहीं।" कही, "चला तू हमरे घरे एक रात रहा, तू यहीं रहा हमरे घरे, हम जाते ही इनके ससुर, और जाई इनके हम सास ससुर आदमी से बताए के आई।" धगरिन भाई उनके घरे चली गई, बिटिया के ससुरे। बिटिया के ससुरे जाए के उनका बताए के आई, कहे, "तोहरे पतोहू के बिटिया भया है, और उनके भौजाई के बेटवा भा है, तो वे का कहे बाटी माई बिटिया, तोहार बिटिया उनका दई के भगाए देहा घर से, और आपन उनके बेटवा लइके अपने बिटिया के लइके घर में बाटी।" जब इतना सास और आदमी उनके सुनेन तो भागत की आए, कहे कि "कहाँ बाटी, कहाँ बाटी हमार नातिन, हमरे नातिन का हमरे लगे दिया।" कही, "कहाँ नातिन, बेटवा भा है कि बिटिया भा है?" कही, "नाही, हम बिटिया भया है, हमका पता है बिटिया भया है।" कही, "नाही, के बताइस तोका बिटिया भया, बेटवा भा है?" कि जबरदस्ती मुँह तोड़ी करती हैं, मनतिन न रहे, बातिन न मानत रहे। तो सास उनके आदमी कहत है, "नाही, हमका हमार बिटिया चाही, हमरे घर में पहिलौठी के लक्ष्मी आई है, हमका बिटिया चाही, हम बिटिया में खुश ही, बेटवा में खुश नहीं न।" कहत है, "नाही, बिटिया कहाँ भया है, बेटवा भा है, बेटवा भा है।" तब धगरिन बाहर से अंदर आई। धगरिन कही कि "का तोहरे बिटिया के बिटिया होते तो हमहिन के बोलाए रहू, बिटिया कहाँ गए तोहार?" तब वो झूठ बोलत चली जाती हैं, बेटवा भा रहा। धगरिन कही, "हमसे झूठ बोलबू? पतोहू से अपने झूठ बोला, अपने समधिन से बोला, अपने दमाद से बोला, लेकिन हमसे झूठ ना बोला। हम होत की लड़िका तोहरे बिटिया के वहीं रहे हम, तोहरे बिटिया के बिटिया भय है।" तब फिर वही लागे कबूल किही कि हाँ, हमरे बिटिया के बिटिया भय है, हमरे पतोहू के बेटवा भा है। हम दू जनी जौन बा, ई चाल चले ही, हम बदल लेहे ही, लेकिन हमरे गलती के क्षमा करा, हम बहुत बड़ी गलती होई गई हमसे। वही लागे भाई उनके सास और दमाद बिटिया के, पतोहू के बिटिया कहे, "चला ही लागे और घर से निकरा, तुका हमरे घर में रहे के नहीं ना। तोहरे जौन बा बिटिया के बिटिया भा तो ओका घर में रखे आ, और तोरे पतोहू के बेटवा भा तो ओका घर से निकार दू। अरे वो तो केहू के बिटिया है, इतनी अंधेर। अब तोहरे बिटिया का घर से निकारा, तोहरे बिटिया का हम घर में ना रहा देब, तोहरे बिटिया के बिटिया भा बाटे।" वही लागे गोड़ पकड़ लिही समधिनियऊ के और अपने पतोहू के, पतोहू गोड़ पकड़ लिही कि "दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, बहुत बड़ी गलती होई गई कि हम तोहरे साथे दुई आँखी केहे, अपनी बिटिया के ज्यादा माने, तोका नहीं माने। और वह आटे आज हमरे साथे ऐसे भवा, हम बहुत बड़ी गलती करे।" तो कहे लगी, "अम्मा, हमसे गलती काहे मानत है? अवसान माता से गलती माना।" अवसान माता प्रकट होइ गई भाई, जो इतना अनर्थ होइ गया, इतना अनर्थ होए से जौन बा धगरिन बचाए ली भाई। तो अवसान माता प्रकट होइ गई। अवसान माता अपने रूप में आई, कही कि बिटिया के तो बिटिया मानत है, पतोहू का घर से निकाल दू, आखिर वो तो केहू के बिटिया है। और जब बिटिया न रही है तो कहाँ से लड़िका बच्चा हुई है? चाहे पतोह हो, चाहे बिटिया हो, चाहे नातिन हो, बिटिया तो ही ना, सब बिटिया तो ही, लक्ष्मी के रूप में सब आवत ही। दुनिया संसार में बिटिया न पैदा हुई है तो बेटवा कहाँ से आई है, कहाँ से औलाद वंश आगे बढ़े? वही लागे पतोहू के गोड़े गिरी, कही कि हमरे गलती के क्षमा करा। पतोह कही, "अम्मा, हमरे गोड़े न गिरा अम्मा, अवसान माता गोड़े गिरा, जेकरे सहारा से, जेका सुमिर सुमिर हम अकेले लड़िका बच्चा भवा हमरे, अकेले हम घर से हमका निकार देहु, केहू सहारा नहीं रहा। वही अवसान माता हमरे साथे चमत्कार की, वही हमका सहारा दी, कि धगरिन मिली हमका। धगरिन अम्मा मिल गई, वही हमका सहारा दी। उन्हीं अवसान माता के सहारा से, चमत्कार से आज हमरे साथे इतना न्याय अन्याय जौन भा, हमरे साथे न्याय देवाई। वही धगरिन अम्मा, वही अवसान माता हमरे साथे न्याय किहीं। उनके चरण स्पर्श करा, उनके गोड़ धरा, हमार नाहीं। बूढ़ा जौन बा माता जी के गोड़े गिरी, माता जी के सिरदा परी, कही, "हे माता जी, हमरे आँखी में धूल पड़ि गए रहा, हम अंधी होइ गए रहे बिटिया के मोह में। पतोहू का हम कदर नाहीं करे, पतोहू के हमरे बेटवा भवा, हम बेटवा के मोह नाहीं चिते अपने नाती के। हम अंधी होइ चुकी रहे माता जी, हमरे गलती के क्षमा करा।" माता जी कहीं कि जैसे अपनी बिटिया के आदर सम्मान करते हो, वैसे पतोहू के आज से आदर सम्मान किहू और आराम से पतोहू के साथे घर में रहू। एक लोटा पानी देही तो यही देही। हाँ, मानदारी करा बिटिया के, लेकिन यह तरह नहीं कि पतोहू का अनादर करके बिटिया के मान सम्मान करा। कहीं कि हाँ माता जी, हमार आँख खुल गए, अब हम इस तरह गलती कबो न करब। तो पतोहियो कहीं कि माता जी, हमरो गलती के क्षमा करा, हमहू से जौन गलती भय, हमरे गलती के क्षमा करा माता जी। हम तो बिटिया में खुशी रही न माता जी। कहीं नाही, बिटिया में कैसे, जौन तुका भगवान देहे हैं, तौने में खुशी रहा। तोहार वंश जाग गए, तोहरे बेटवा भा है, अब लइके उछाव बधाव करा, बूढ़ा से कहीं उछाव बधाव करा, बरही करा, नातिक को बढ़िया से सेवा सहाय करा और अवसान माता के पूजा करवाए देहू। अवसान माता अपने स्थान का गई आशीर्वाद दइके। बूढ़ा सास पतोह 12 दिन बाद छठी बरही किहीं लड़िका के। ओकरे बाद अवसान माता के दुरदुरिया चबवाई, हे अवसान माता, जैसे दुखियारी पतोहू के तू सुनिउ माता रानी, उनके साथे न्याय अन्याय किहू, उनके साथे चमत्कार किहू अवसान माई। ऐसे माता रानी जेकरे ऊपर एह तरह दुख हुए माता रानी, ओके सबके ऐसे दुख काटा माई, ओकरे साथे सबके चमत्कार करा माता रानी। बिटिया पतोहू में अंतर कबो नहीं करे के चाही। हे माई, ऐसे जैसे वह पतोहू के साथे, दुखियारी के साथे न्याय अन्याय किहू, हे माता रानी, ऐसे सबके साथे करा, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय।